एथी पंतद थे बतुआत ही कि दुम्मन थे? हेलो, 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 धोखेबाज फोन ना उठावत है। ता धोखेबाज, पता नाहीं दुम्मन धोखा दिहिन ती पंतद धोखा दिहिन। अब तो थले थले थुनी तुल बात। हेलो, हेलो, हम मना कहा था पंकजवा मिल जाए, बस पकड़ के टेंगरिया चीर दी। ए, पंतद हुआ, देखले पल भली दीवानी भयल ही। Hello, hello. कौन है भाई, क्यों परेशान कर रही हैं? अरे हम भुर्रा बोल रहे हैं, भूल गए? ओहो, भुर्रा जी, हाँ, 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 एक बार और आप फोन लगाई थी। हाँ, जब फोन लगाए थे तो अपने यहाँ थे, खेत में गए थे, रंगीला भाभी को लेकर उनके पास बैठे थे, तब लगाए थे। तो आप कहे मैं दोस्तों से मिल रहा हूँ, बहुत जरूरी काम है। आज तो नहीं ना जरूरी काम है, आज तो सुनो जो कह रही हूँ। सुना हूँ तुम अपने दीदी के यहाँ आई हो, बुआ बता रही थी। हाँ, हम अपने दीदी के यहाँ आए हैं। पापा आए थे दीदी का दिन फिक्स करने। दीदी जाने वाली है ना मायके, तो हम भी पापा से जिद कर लिए कि पापा हमें भी ले चलो, घूम टहल आएं थोड़ा और। और जानते हो हम ज्यादा करके क्यों आए हैं? जब हम सुने कि पंकज आए हुए हैं अपने बुआ के यहाँ, तो हम सोचे लगे हाथ मिल भी लेंगे। आप ही की वजह से हम आए हैं कि फेस टू फेस बात कर लें। देखिए भुर्रा जी, हमको टाइम नहीं है, मैं जाने वाला हूँ। अच्छा, कुछ वादा किए थे, उसको भूल गए क्या? नौकरी पाने के साथ साथ। कौन सा वादा? वल्या, मिले तलती आयल ही पंतद थे। अरे, आप हमारे पापा से वादा नहीं किए थे कि जॉब पा जाएंगे तब आपकी लड़की से शादी करेंगे? अब जब नौकरी पा गए तो आप हमारे पापा के पास फोन क्यों नहीं किए? चलो ठीक है, पापा के पास नहीं किए तो हमारे पास तो करना चाहिए। हमसे भी तो आप कहे थे कि नौकरी पा जाएंगे तब करेंगे। अरे तो क्या करें, टाइम नहीं मिल रहा है। अगर आपके अंदर सच्चाई होती और अगर आप हमको चाहते, अगर सच्चा प्यार किए होते, तब तक कब का फोन आ गया होता। हमको तो लग रहा कि आप हमको ब्लैकमेल कर रहे थे। ऐसा कुछ नहीं है जैसा सोच रही हो। जब आदमी नौकरी पा जाता है तो उसमें बिजी नहीं हो जाता है, इतना तो सोचना चाहिए आपको। ता, ये पंतद थे मिली तूती आई, हम थे नाई बतावत लही। नीत बा तुहा पंतदवा धवावे। भला भलुआ था पंतद पेलहा। Hello, hello. भुर्रा जी, 1 मिनट रखिए, बहुत बिजी हूँ। हम रखें उखेंगे नहीं, समझे? क्या समझते हो अपने आप को? बड़े होशियार बन रहे हो। वादा करके हमारे पापा को बीच में लटका दिए थे, वरना अब तक दुम्मन से हमारी शादी हो गई होती। अब दुम्मन भी सरकारी जॉब पा गए, अब दुम्मन भी नहीं पूछ रहे हैं हमको। वल्यो दुम्मनो नाई पूछत है अन्हा, ना धरते ना धातते भाई। तो मैं कहाँ मना कर रहा हूँ, जाओ दुम्मन से कर लो शादी। क्या? क्या बोल रहे हो? वादा तुम किए थे हमारे पापा से, मैं दुम्मन से शादी कर लूं? हमने ऐसा कभी नहीं कहा था कि तुम दुम्मन से शादी करो या ना करो। मैं अपना जिम्मेदार था। मैं खुद कहा था कि मैं जब जॉब पा जाऊंगा तब शादी करूंगा। बीच में हमने कभी ये नहीं कहा कि दुम्मन से करो या ना करो। लेकिन अब कह रहा हूँ, करना हो तो कर लो उन्हीं से। यही बात तुम पहले क्यों नहीं कहे थे जी? देखिए, कहाँ मैं जॉब वाला लड़का और कहाँ तुम बगैर जॉब की। तुमको भी तैयारी कर लेनी चाहिए थी। जब तुम देखी कि दुम्मन भी तैयारी कर रहा है कुछ ना कुछ पाने के लिए और हम खुद तैयारी कर रहे थे, तो तुम बीच में बैठी क्यों थी? तुम्हारे अंदर अक्ल होती तो तुम भी तैयारी करती कि क्या पता दोनों लड़के अभी जॉब पा जाएं तो हमसे कोई करे ना। तो इस डर की वजह से तुमको भी अपनी पढ़ाई जारी रखनी चाहिए थी। तुम तो भरोसा करके दोनों लड़कों पर बैठ गई थी कि दोनों में से कोई नौकरी पा जाएगा तो किसी एक से कर लेंगे। हो देखो, अब बताओ, अब हम बैठ के तैयारी करी तब तो कह रहे हो नौकरी पाए जब तो तुमसे बियाह कई लिया बाय। और हर दुम्मन का कौन, दुम्मन का तो वैसे धिक्कार दिए रहन कि नाहीं तुमसे करब। दुम्मन का तो कौनो नौवे चर्चा नाहीं रहा, खाली हमार तहार नाव चर्चा रहा। तोहरे नाते तो हम दुम्मन का इतना जलील करेन, इतना फटकारेन बेचारे क। हाँ, तो हमको लग रहा है दुम्मन भी नहीं पूछेंगे तुमको। हम कभी भी आज तक, पूरा वीडियो देख डालो, हम कभी भी नहीं कहे थे कि दुम्मन को तुम फटकारो, जलील करो। ना ही हम तुमको मना किए थे कि दुम्मन से शादी करो या ना करो। हम खुद के जिम्मेदार थे। हाँ, हम इतना जरूर कहे थे कि जब नौकरी पा जाएंगे तो तुमसे शादी करेंगे, लेकिन अभी भी हमारे पास टाइम नहीं है शादी करने का। तो कब टाइम मिलेगा, ये तो बताओ। देखो भुर्रा, अभी हम अपने बुआ के यहाँ है, तोहरे ही गाँव में है, ठीक है, जहाँ तू आहे वहीं हमहूँ है। रही बात जब दुम्मन आपन पढ़ाई जारी करे रहे, हम करे रहन, तो तुहे ना बीच में पढ़ लिया करा, तू दोनों जने के सहारे बैठी रह्यू, तू अपने आप का विश्व सुंदरी समझत रह्यू, चुपाई मारी बैठी रह्यू। अरे पंकज, तू बड़ी बड़ी बात बोल जात हो, पढ़ाई हम आपन जारी रखे रहन, बस यह कोनो कोर्स नाई करत रहन। मैं तो तोहरे ऊपर बहुत भरोसा रहा, अब हम कौन मुँह देखाई अपने दीदी का? दीदी तो हमार परेशान रही, दुम्मन से शादी कर लो, दुम्मन से शादी कर लो, दिल का बड़ा सच्चा लड़का है। आज दीदी का जीत होइगा, हमार हार होइगा, खाली तोहरे नाते। कुल का जिम्मेदार खाली तू हो। तो कहाँ हम मना करी थे यार, तुम्हें अगर दुम्मन पसंद है तो दुम्मन से कइ लो ना। अगर तू सलिया भर रुकबो ना करतू, दुम्मन से कइ लेतू तो हमें कौनो फर्क नाई पड़े वाला रहा। ओ देखो, इतना साफे साफ झूठ बोलो तो पूरे वीडियो देखा वालन का पता है कि तू हमें बाती बाती में फंसाए रहो कि मुर्गी हाथ से ना निकले पावे, के जने नौकरी चाकरी ना पाए तो यही लड़किया से कइ लेब, अगर पाए जब तो कहूँ और करब। अरे मन मा यह कुल चलत रहा, अब बहाना मारत है कि तू तैयारी नाई करियो। सीधी सी बात है, नौकरी पा गया हूँ, नौकरी वाली लड़की से मैं शादी करूंगा, आपका जहाँ मन करे वहाँ कर लीजिए। अगर आपके अंदर बुद्धि होता, अक्ल होता, तो खुद आप भी कोई तैयारी करने लगती कि क्या पता कल को दोनों लड़के सक्सेस हो जाए तो मैं पीछे रह जाऊं। सही बात है, सही बात है। इन्हें नाई तैयारी तैलिया तलहा कि के जाने दोनों लड़कवे कामयाब होई जाए तो हमें पुथवे ना तले, तो कम से कम हमहू नौतली तातेली लायक रहब तो दोनों में थे दोनों तैली हैं। पंकज, हम कुछ नाई जानित, फेस टू फेस तू हमसे मिलकर बात करो। हम बात बात नहीं करेंगे, जहाँ आपकी मर्जी हो वहाँ कर लीजिए आप। तुम्हें फेस टू फेस हमसे मिले के परी, तोहरे अंदर चोरी है तब्बे तू नाई मिल सकत हो। खुद अपने गिरेबान मा झाँक के देखो, शर्मिंदा हो, खुद का मिलबो। ए, तू तो ऐसन बात कहत हो, अच्छा कल मिलो हमसे, कल मिलो, फेस टू फेस मिलो, हम तुम्हें समझाएब ना। हाँ, अगर तोहरे अंदर हिम्मत हो तो कल तू हमसे मिल लो, तब्बे तू अब जाओ अपने नौकरी पर। हम यही से यहाँ आए हई, जब सुनन कि पंकज आ अपने बुआ यहाँ, तो हम जानबूझ के आयन। वादा करे रहो तो वादा निभाव करी चाहे जैसा है। रहा सवाल दुम्मन का, तो दुम्मन का वैसे फटकार दे रहन, झार दे रहन, ना कबो फोन, ना फान, ना कुछ, ना कहो, तुमसे तो कुल होत रहा बातचीत। तू तो स्कूलो तक आए, दुम्मन स्कूलो तक नाई कब्बो आए रहे। ई बताओ तब तू स्कूलवा तक का करे आए रहे, जब तुहे नाई करे क रहा? काहे फंसाए रहो बीच में हम्मे? वो कुल तो कही थे, कल मिलो तू ना, कल मिलो। हाँ, मिलब तो मिलबे करब। हाँ तो ठीक है, रखो, कल मिलो तब बतवायो। कल भरे टाइम है, हम परसों निकल जाब, तो बाद में ई ना कहो कि हम नाई मिल पाए, परसों मिलब। हम भाई परसों निकल जाबे का पहिले बता दिया था, कल मिले को तो मिल लियो। ठीक है, ठीक है, काटो तू। हाँ, काटी थे। हाय रे बाप, इतना बड़ा धोखा हम्मे दिहिस पंकजवा। बताओ, हमरे स्कूल पर आए, फिर ओकरे बाद में हमसे फिर फोने पर बातचीत, और इतना बड़ा धोखा। तो अगर दुम्मनो ऐसे करिहे तो हम का करब? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, तू अघाओ तब्बे नीत बाय। बिहान हम मिलब, देखो इनका कौन दशा।